जानथू बहिनी, अरे वो हमार नंदियो जौन है, वो 2 महीना पहिले से आवत है राखी बान्हे, जानू। बतावा बहिनी, 2 महीना पहिले से तो राखी बान्हे आवत है। और जानथू, तब की बेरी आए रही है, तो जौन चटहवा गट्टवा मिलत है चिनिया वाला, निछान चिनिया भरी रहत है, उहे बहिनी एक पौवा गट्टा लेके आए रही राखी बान्हे, जानू। और बहिनी एक पौवा गट्टा लाए रही है, अपन आठ गेदहरा लेके चली आए रही है। आठों गेदहरे पहुँचते ले मा मारे पूरा गट्टा जौन बा उनका एक पौवा चट कई डारे सब। और बहिनी राखी जो कहा ढंग का लेके आवे जानू, रखियो न लइहे बहिनी, काव करिहे, उहे 20-20 पैसा वाली राखी लेके चली आई है चार पाँच ठो। और जिनका हाथ देखिए तो इनका चपकाई देंगे, बांध देंगे सबके, जौने कुछ मिल जाए हमका, जाने इतना पैसा के ललचिन है। अब बताओ बहिनी, राखी के पैसा अपना न देंगे जानू, बड़की अपने बहिन से लेके और जौन बाटे उन्हें पैसा लेके उन्हें दे देंगे, वो जो अछन्नी चौन्नी के राखी के ताई। और ऊपर से जात की उनका जौने बड़ दा, विदाई दा, 1000-500 के जो बाटे उनका नगद दा, लड़के बच्चे के सबका कपड़ा दा, और उनका 2000 के, 3000 के साड़ी दा, और ना दा तो जौन कूड़ा से बहिनी मुँह फुलाई है कि हमका देवे नाई की, तो हम अब की कह देन, हम कहेन बहिनी, अब एक काम नाई ना, हम तोरे भैया भेज देवे, और वहीं जाके राखी बांध दिहु, और ना तो अपन राखी कोरियर कर दा, हमहू अपन जौन बा पैसा रुपया में जौन जुरे आटे, हमहू तुका कोरियर कर देवे, जानू कि ना, और ना आज फोन पे से कहीं तुका भेज देवे पैसा रुपया। जानू कि ना, हमहू पाई अपने जू का छुट्टी, और 2 महीना पहले से बहिनी अठारह लड़का लेके बतावा, आज चुप मार के बैठ जाई, इहो ना कहिए लात तंची तिरिन घुसकाई देई, और हमार बनवा खियावत बहिनी जीव चला जात माजत धोत। तो का आर्डर पे आर्डर देंगे, पकौड़ी बनवा, फुलौरी बनवा, कचौड़ी बनवा, आज भौजी हलवा बनवा, आज भौजी ई बनवा, आज भौजी ऊ बनवा, भौजी के जीव ना हुआ जानू। परका पाए गए कि कुछ कहत हइये ना, चुप मार के जब मन कहे, जब मन सही है, तब अपन कोई गेदहरा ले आए के लड़का बच्चा, और बहिनी चुप मार के चली गई है। अब अइहे ई ना है कि आवे 2-4 दिन में चली जाए ना, बिल्कुल ना घुसुक सकती। अरे अइहे बहिनी 6-6 महीना घुसुकबे न करी है जानू। ये कोनो सहूर हुए कि अगर के मतलब भगावे ना तो ओकर खीस छिलबे न करे।